खड़ा हो जा, नहीं गोली मार दियब। रुक जा, नहीं गोली मार दियब। अरे रुक जा, नहीं मार दियब गोलिया। अरे रुक जा, नहीं कसम से मार दियब। कहाँ सार चला गए हो? ए भैया, एक ठो चोर भागत ऐसे आए है, देखे हो? नहीं तो साहब। हे देख लो, ओकर फोटो ही है। हाँ, अगर आई ऐसी तो ओका बताई दिहो, हाँ, ठीक है? ठीक है साहब। अगर हिलवा तो चाकू मार दिया। का हो भैया? सामान है, कुल निकाल के रख दे। ठीक है भैया, हम सामान निकाल दे। हेलो। बोलो। हेलो साहब, जो चोरवा फोटिया देखा रहे हो, चोरवा हमारे घर चोरी करे। 2 मिनट उन्हें फंसाए रहो, हम तुरंत पहुंचे। हेलो डाकू साहब, बिटिया के शादी करे, कहीं गहना गुरिया कुल है भैया? मैं तो बहुत दौड़ा, चल अब तोर खातिरदारी थाना कर। बोलिए का, आधा सामान पहले, आधा हमें दे। साहब, हमार ब्याह पड़ा, सोना चांदी हमें दे दियो। जाने के कहाँ चोरिया किहे है? कहाँ? वहीं जहाँ तोर बियाहवा तय।